पहले थोड़ी दवाई ले गए यार, कौनो फायदा नहीं हुआ यार। फिर ले तो बताई। हाँ डॉक्टर। का बा? अरे यार, अगले फिर दवाई ले गए, कौनो फायदा नहीं हुआ यार। अच्छा, तोरे का भा? अरे यार, गोड़ फूला है यार। यूपी पुलिस का जो फार्म निकला रहा, वही यार दौड़ करान यार, दौड़े फूल गया है गोड़वा यार। कहूँ से क्रैक तो ना हो गया है? इतना दिखाऊं बहुत मोट डाट है, कहूँ से टूट टाट गई तो गिरा होगा। चेक करा यार डॉक्टर, फूला है। चेक करे वाली मशीनियत नहीं है यार हमारे पास। आँखी आई ना कहीं। आँखी देखा नहीं, मात दुधिया ही है। तो दवाई कौनो दे ना फिर। हाँ, दवाई उधर कितने की दवाई लेके रहा? 200 का। अच्छा, चल, अबकी बार 100 रुपया ले आओ, चेक कर लियो, ओकरे बाद फिर देखी धड़कन वड़कन सही है नहीं, ब्लड प्रेशर वशर कैसे है। चेक करा, देखा, दवाई ना दे। कैसे नहीं लागत है मुरारा? खोला यार एक बटन। अबे, देखें डॉक्टर। धड़कनवा नहीं आई मेरा। अच्छा। ये यार, ना धड़कता ना, पानी पिए जाते हैं। दा कौनो तो सही है, तो और गोड़वा ना पिराता है ना? हाँ, कौनो दवाई दे। दे दे, देखिए। डॉक्टर है यार, सहूर नहीं। तो ये नमो का किया। पढ़ाऊ नहीं आवत। वो ऐसे पूछत जौन पगला बैठा था। अरे यार, वो सिखाई आई बाटे। सिखाई आई है। हाँ। वो ना जैसे पिलाई बनवता है यार। अरे सिखाई ना बोला ना, मारबो कर दो। सिखाई आई है, सिखाऊगा क्यों का? तुम्हें सब दे देगा। यार, ये गोली है का खेले वाली? जवन समझ ला, गोली ना हटे, ई खाए वाली दवाई है। हाँ जी। और देखा, एका संझा सुबेरे खाए के है, एका दोपहरे, एक एक गोली, ठीक? हाँ। दोपहरवा कब होत है? 12 बजे खाए ले भाई। ठीक है। काम तो हो गया। चला, 100 रुपया दा। यार डॉक्टर, आराम हो जाई तब देब सब। नहीं यार, पहले पैसा दे, ना दवाई वाई ना दे। अरे डॉक्टर, फायदा हो जाई तब। अरे डॉक्टर यार। लेकिन दे दिया है काल दू रोज में। हाँ, दे देबे। उधार तो लोग ऐसे ही वो उधार ले दे, तुम्हारा तक खत्म कर दो दुकानी। पगला सिखाए जाओ, पागल। यार, का आदमी खून है। और डॉक्टर साहब। हाँ। का हुआ? तो यार, परेशानी हो रहा है? पेचिस पड़त बा यार, दिन भर में 30 दागे। पेचिस पड़त है? पेचिस पड़े तो का एकदम सस्ती दवाई बताई? बतावा। भोला मुनक्का खाई लिया संझा। मुनक्का? भोला मुनक्का। यार, तू तो, ये तो नहीं बतावा, लिखी दवाई तरीके, दवाई नहीं। ये तू दवा बतावा ताकि नशा करे के आदत सिखावा। नहीं, वो दवाई नहीं चला तो हम दवाई लिख के देते। आओ देखी कौन की पेचिस पड़ती है। ऐसे बैठा। बैठबा यार, ऐसे। यार, उसे बैठे ना नहीं है यार। काहे का? पिछवा लगा है क्या? चला बैठा। यार। ऐसे हमका लागा था। ठीक है। कहा कही? पेटवा में जहाज चल रही है क्या? हाँ यार, जो चीजिया मिला ना, वो खाए रही। ये सब है तो बुड़बुड़ाती नहीं है, अंदाजा तो पेटवा में चलत ही है। चलत ही है यार, हजम नहीं होती है, का जानी कौन कंपनी वाले दवाई बना देती है यार। चला, अब की बार हम देते हैं दवाई ना। चला, ठीक है। चला, कवन देई तो बताइए। मार कंप्यूटरवा कहाँ गवा यार? जा, जा, सारी मारा ही दो, पैसा वैसा ना देवा। देखा, एक एका ले जा, एक एका। संझा की एका पिया कर, सुबेरे एका। अच्छा। हाँ। ठीक। ठीक है। ठीक है ना? संझा के एका, सुबेरे एका। नाही यार, सुबेरे एका, संझा के एका। अच्छा। हाँ। और एका लगाए जावा करा। कहाँ? वो यहाँ पे किसी के पास। अच्छा। यार, ठीक है। ला, पैसा दा। ठिका जी तो दे दो डॉक्टर। अरे यार, देखी ना ऊपर चले, ठिका जी, तबे दे, ठिका जी, तबे दे। यार, पहले पैसा दे, तब दवाई लेना है। पैसा वैसा है, अबे नहीं आए। काम उठा के चला, दवाई ले। दवाई खत्म हो जाती है, कोई जने पैसा नहीं देता, ले जाए, ले जाए। चला, अच्छा, घरवा निकला ना, दे दे दे। कै दिन में देबा? बस, चला, फिर लाइए। जैसे बताया वैसे खाया, लिख लिया। एका जहाँ पेचिस पाई, यानी जमीन पे कहीं लगा के। हाँ, बस चाहे जैसे लगा लिया, तू लगा लिया बस। चलो ठीक है। का नाम है तुम्हारा? विमल। हम सुने टेढ़ू, छोटा टेढ़ू नाम है यार। हाँ, नहीं। विमल, 1000। 1000। चलो। ठीक है। नमस्ते डॉक्टर। बैठा, का बा? सड़लनी के देला भा 2 घंटा पहले, बोला तुम्हें को दवाई ले आई। पगल ही है का बे एकदम से? काहे यार? कहूँ 1-2 घंटा लड़के बोला था। 2 घंटा लड़के बोलत तो है नहीं है। चला, तुम्हारा तो कौन प्रॉब्लम, दिक्कत ये होगा, बतावा। हमका ये प्रॉब्लम यहाँ है, रिपोर्टिया हमका लागत घरे भूल गया था, तो जा लेके आओ, रिपोर्ट जल्दी लेके आवा, जल्दी लेके आवा, टाइम हो गया है, संझा होई की बाटे। हाँ, रिपोर्ट लेके आओ तो डॉक्टर, बैठा रह, बंद न कर दे। नहीं, जल्दी जा। ला, हम देखा ही बा। यार, तोरे टीबी है। हाँ, है तो हमरे बाबू, ये हम पाए हैं ना, रंगीन टीवी है, तो हमरे अम्मी बेच के ओकर नून ले ली, दाल में डाले खातिर। अरे यार, वो टीबी नहीं, हाँ। तोरे पेटवा में है। तो का ऑपरेशन कहीं निकाला ना, हमारे लड़के देखे जाए। पेटवा में तो टीबी नहीं यार। हाँ तो? मतलब बीमारी है, तोरे बीमारी, टीबी बीमारी होता। अच्छा, वो बीमारी है। हाँ। तो कोई दवाई दे देगा? हाँ, दवाई दिए तब ओकर। हाँ, तो फिर दे ना। लेकिन दवाई कुछ महंगी पड़ी, पैसा लिया ही नहीं का, पैसे बतावा। पैसा नहीं लिया, नहीं, वो खतम लिख दे। सब जने खतम तो लिखावत है यार। काहे, हम सबके लिखावत है यार। तोरे लोग के जैसे पेशेंट रही ना, हमारी जोन दिखा दिया ना, 10 दिन बीत गई, दवाई चुकी जाती है कि लोग पैसा नहीं देता है एक पैसा का। कौन सेंट है? पेशेंट नहीं, हाँ। पेशेंट, मरीज। अच्छा, पेशेंट। हाँ। हमका नहीं पता रहा। देख सही दवाई, कई दिन में देबा? 2-4 हफ्ता लागी। नहीं, कुछ गहना रख दा, जब बिहार लग जाए। नहीं, मेहरारू नैहरे चली गई है ना, 12 लड़के छोड़ चली गई, तो रख दे, का रख दे, सब। 12 लड़के छोड़ चली गई है? 12 लड़के छोड़ चली गई है, ताला मार के। अच्छा, चला, लिख दे, सही दवाइया। दे दी, लिख दी। लिखा ना, दे दे, सही है। नहीं, मेहरारू ताला ना दे तो गहनवा बेच के लिया, दवाई ले, तब का करी? जा, इधर तो काम दवाई दे दी तो। हाँ, दे दे। सब दवाई दे, लचुक जाती है। अरे तो यार, बेचा था चुकी है इनका, खा देखा। रखी रही। एमो देखा, एका जोनी है, एका रोज पेटे में लगाया जाए, ठीक? और एका ना टेक लगाया जाए? पेटे में, मतलब, ये लगाया जाए यार। अच्छा। और दूध देखा, जोन सेब संतरा वाली है, ओका संझा सुबेरे खाए के है। और सेब संतरा के लिया खाए के है? नहीं, ये दवाई है। और ये हड्डी की दवाई बनी है, ओका रोज पीसा। हड्डी की दवाई हमको ना दे तू। अरे यार, दवाई है क्या? आयुर्वेदिक दवाई है। आयुर्वेदिक दवाई है। और जो ये सब जो दिखा दिया है, एक सब रोज संझा सुबेरे एक एक ढक्कन सब पिए जाए। चलो ठीक है। ला। पैसा लेकिन जल्दी दे कोशिश करा। एका कैसे खाए के, केथस खाए के, पानी से खाए के, गरम पानी से खाए के, कि बकरी दूध से खाए के? सुअरी दूध से खाए के। सुअर, ये सुअर नहीं है यार। अरे देखा, क्योंकि ये होई लाई लिखा। ना हो सुअर में होई ना तो उठा बोकरा दूध से खाए दे। चलो ठीक है। ठीक। ठीक। अब अगर कुटिया ले जा, तू यार पैसा नहीं देता है का? आराम हो जाए ना। तोहार नमवा का है? नमवा बतावा। हाँ? नमवा का बतावा? का कहे? बही लगा दे। का कहे? तोर नमवा का है, नमवा? सुधीर। लेकिन यार, वहाँ तो कहत रहन कि अय्या नाम है। के कहत रहा यार? अरे सुने रहे हैं हम, तो पुरनिया है, हमारा सोचे। हमरे गाँव में है ना, हमारे अकेले घर रहा, चला, तो धीरे के कहत रहा। चला, तोहार रुका, दवाइया जोड़ ली, कितना बना? काहे जोड़े नहीं क्या? 2000 की होई हुआ। तो तू 2000 के देखा, टोटल तो बताई, 5000 रुपये बना। ये बात सही कहा थी यार, अगर मेहरारू मेकअप में ज्यादा पैसा लागत तो दवाई में। चलो ठीक है फिर। घर बनवावे लागत और है। जल्दी जाइए। ठीक है। हाँ। चलिए, बहुत टाइम होगी, बाटे दुकान बंद करी। चलो। कौन पैसे बोलता है?